राम राम, राम राम, राम। भैया। भैया, जय राम, जय राम। यार परवीन। हाँ भैया, बताओ। गौना भरे सबके खिया होइगा चंदावा। हाँ, कितना भवा? अरे मान के चलो कि 3000 रुपया लगभग बटुरी है, लेकिन अबहीं एक घर बचा है। वो जौन पेंटवा वेंटवा वो लिखत उखत ही यार, अरे का? मास्टर गुरुजी। आर्टिस्ट। हाँ, हाँ, हाँ। प्रेम साहब। हाँ, हाँ, उन्हीं बचा है। उन्हीं के एक घर बचत है। और आहे बहुत जटिल मनई, और उनके खिया से चंदा निकलवावे के जरूर आहे। चलो देखी फिर। हाँ, चलो ओका देखा जाए, थका बहुत लाग गया है। यार, इतना पसीना दिन भर। एक तो घाम जनता है हो। चलो, चलो फिर। हाँ, चलो। ये यार, थका तो बहुत लाग गया। वहाँ थोड़े यार बसा है। दिल आपका है, ये घर आपका है। या हरदाई मनावा जाए, जन्माष्टमी है, तब क्यों मनावा जाए? होई जा भैया जल्दी। का हो छोटू? हाँ, बताओ भैया। जाओ अपने पापा को बुला लाओ तो। कमवा तो ना है। अरे, चंदा ले आवा ही। चंदा ले आवा हम? हाँ। देखी थे घरे फिर। हाँ, जाओ जल्दी आओ। ई उनके बेटौना का पेंटर भैया? हाँ, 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 हाँ। बहुत बड़ा हो गया हो। सालिए भरे में बाढ़ी गवा। पापा, पापा। का हो? चंदा खिया से आवा है। के हो? दुई जने। कौन चंदा? चंदा क हम का कइ रहे ससुर? पता नहीं। जाओ कह दियो कि यहाँ ना घरे। ठीक है। का हो, पापा का कहिन? हमार पापा कहिन, कह दियो जाओ, हम हई नाय। बड़ा होशियार के दहारा पैदा किहे हैं पापा तोहार। अरे पापा जोन कहिन भैया, हम उहे बतावत है, काहे रिसिहा पड़ता हो? का बाटे? ओ पेंटर भैया, आओ, बहुत होशियार के दहारा पैदा किहे हैं, आओ। चलिए देखी यार, कि ऐसी कैसी सार गदहरवा सार बड़ा यार अनुवादी बा, का बताई सार, जाके हुआँ देखत हूँ, बताए दीस। यस कहा के रहा है का? जाई देखी तो, के यहीं आवा है भाई। चली देखी तो कहा के यहीं आवा है भाई। हमार तो दिल एकदम खराब कर दी यार मूड। जय राम भैया। जय राम भैया, जय राम भैया। का कहो गदहरवा से चंदवा का? चंदा? हाँ। हे भाई, चंदा के हम कुछ कहा ना है भाई। अरे, तू का समझता है? चंदा केहू बिटिया के बात नहीं होती है गुरु। हाँ। वाह रे पेंटर भैया, जन्माष्टमिया के अपने गौना मा हे भाई, भी मनाई जाए, वह कई चंदा। जब से वो गवा सार बताइस कि चंदा मांगत है, चंदा बेटौना? हाँ, चंदा, चंदा सार करे, वही न कहे चंदा मांगत है। नहीं यार, हम पेंटर कहा कि कुछ भैया। लोग कहबो न भाई। जन्माष्टमी आइ गया है, हाँ। तो अब की अपने गौना सोचत ही हांडी वांडी जौन वो हांडी फोरे वाला प्रोग्राम अच्छा, करौबे। हे जौन पिछली साल ये भरा है। हाँ, हाँ, तो उहे सब प्रोग्राम करौबे ही तो पूरे गौना मांग लेहन। अच्छा, अच्छा। तो हम कहा चली पेंटरो भैया खिया देख ली, चंदवा जौन बा कुछ कह दियो, अपने टोला मोहल्ला में होई जाए कुछ भाई। तो 11 रुपया हमारो लिख लियो भैया, का करे का? इनके तो 500 लिखे हो। आपके 500 के पर्चा हम काटे ही पेंटर भैया। हम 500 के बजाय हम 1100 दीत। हाँ भैया। लेकिन बहुत बड़ी समस्या अब है कि आवत रहे हरनटीनगंज से। अच्छा, वो बजरिया पुरनकी? अरे यार, हरनटीनगंज में कटावा। हाँ। ओकरे बाद में फिर आके छुअरम कटावा। हाँ। ओकरे बाद में उधर गा रहे मिल्कीपुर। हाँ। हुआँ कटावा। अच्छा। अयोध्या लौटो तो ओहरी कटावा। अब हम कहाँ तक चंदा कटाई मोर भैया, बड़ी दिक्कत यह है। नहीं, वो ठीक है, लेकिन अपने गाँव मोहल्ला की बात है, हियाँ तो कटवाइन के चाहिए। अरे तो कहा तही 11 लिख लियो भैया। 500 कुल कटाए हैं। भैया, आपका वो पर्चा कट गया है ना 500 से। अच्छा, अच्छा, ये पहले से कटावा है का? हाँ, 500 आप दियो भाई, मोहल्ला की बात यह है, यहाँ अपने सबका अलग हर्षोल्लास रही भाई, अच्छा, जन्माष्टमी के। अरे, सबही दे, सूरज, अरे, 1100-1100 रुपया दे, सूरज 1100। आपके तब्बो 500 कम के है। 500। अच्छा, अच्छा, ठीक है, तो ले लियो भैया। हाँ भाई, ऐसा ना करो। ले लियो भाई। तो काट दी गुरुजी? हाँ, हाँ, काट दियो। 500, चलो। प्रेम गुरुजी 500। अब पर्चिया? पर्चिया जौन बा आपका, उ एक ठी पर्ची बनवाई हम सब, ओमा सगरो संगठन का अपने नाम है गाँव के। आपको नमो है मन। अच्छा, अच्छा। तो ओका मिले। ए, नहीं भैया, कुछ जने ले जाए ना। हाँ। ओकरे बाद भाई 70 वाली। नहीं, नहीं, नहीं। नहीं भैया, भगवान के नाम कंठी पहिने वाले मने भैया सब। इहे तो केहू दियावा ना चाहत, हाँ। थक जात ही गौना मांगत अरे, हम देखा है कऊ जगह मोर भैया। हाँ, बतिया सही है आपके। नहीं, ठीक है गुरुजी, फिर राम राम, चलत ही। हाँ। अब आवा जरूर जाए। पर्चिया हम वही आके ले लेते हैं, वैसे पैसा आपका दे देते हैं। वही गूगल ले रहो। हाँ, गूगल पे। गूगल पे कर दी? हाँ, पे कर दी जाए, नहीं यस खर्च होई जी। लियो फिर भाई। दियो हो, स्कैनर दियो। या यही वाले पे कर दीन जाए। अपने मोहल्ला में गुरुजी हुआ तो अलगे बात ही रहा। भैया, हम बढ़ चढ़ के भाग ली थे। नहीं, सही है गुरुजी। अब कहबो तो हम मूरत उरत देखो बनाए दी थे ना, फ्री नहीं में। नहीं, नहीं, वो तो आपके बड़प्पन है। नहीं, आप तो मदद कीन जात पूरी। तो फिर? चलो ठीक है परवीन, भैया वाला ले लियो और वह देख ली थोड़ा। जा हियाँ नेटवर्क नाइन, वठिया चला जाए, चला जाता है। ठीक, तो भाई जाओ, तुरंत मैं पहुँचता है। हाँ, ठीक। और टाइम से आ जाओ जी, हाँ गुरुजी। ठीक, ठीक, ठीक। नमस्ते गुरुजी। ठीक भैया, और व्यवस्था कौनो हो बताओ। हाँ, ठीक, ठीक, ठीक।